धीरे धीरे 6 महीने होइ गए। हमार बेटौना पता नहीं कब आए। बहुत याद आवत यह, देख ली एक दाईं बुढ़ाई दाईं, नाहीं त कब तक जीत, कब तक नाहीं। पतोहिया बुलाई हुई, कइयान बतियान होए त कइयान बतौबे करे। पतोहिया, ए पतोहिया। का बाबू? पतोहिया, बेटौना फोनो वोनो आए रहन है? हाँ, आए रहन है। तो कुछ आवे ओवे के नहीं कहत रहन का? अबे ना आई है बाबू, अबे कहेन कुछ दिन और रह ली तब आई। कुछ दिन और? अरे बुढ़ाई दाईं, यही एक दाईं आवे, देख ओख ली, नाहीं त कब तक रही, कब तक नाहीं। का बा, फिर तकलीफ है का बाबू कुछ? तकलीफ उकलीफ नहीं है, अब जनती नहीं है कितना दिन जिया, 70-80 साल खोइन गया है। अरे बाबू, अबे थोड़ी होबे, अबे गदेलवन के बियाह शादी कइ लेबे तबे तो। नाही पतोहिया, बुला ले तू, आवत एक दाईं घूम जात इही बहाने। अबे रहा दे बाबू, कहत रहेन अबे ठीक है तबीयत पानी, अबे कुछ दिन और कमा ली, कमवा कहेन चलत है। हाँ, हाँ। हाँ। ठीक है। चला, ज्यादा मया लाग है तो कह दे वीडियो कॉल से बाबू से बतला ले। ठीक है, ठीक है, कह दो बतिया ले, कहीं देख ले बतौना के अपने। ठीक है, हम ना लियाई तोरे लगा फोनवा, मया आई जात है। हाँ, ठीक है, ठीक है, वो समझत है, जानती है। हम सोचे तहीं देख ओख ली, बुढ़ाई दाईं नहीं, कब तक रही, कब तक नहीं। चला ठीक है बाबू, अबे तो कामे पे हैं, अबहीं खाना वाना खाए छुट्टी होए, तो कह देबे बतला ली। ठीक है, ठीक है, जा खाना वाना बनाई दे, तहीं खाए ओए ली, फिर ठीक है। आराम करी। नहीं, वे गजब बहेल्ला निकल गया, हाँ, सब छुछुआत ही यहाँ थे। का भरे, काहे मुँह लटकाए यहाँ? कतो लड़ाई झगड़ा कइके आए यहाँ का? नाहीं, लड़ाई तो ना करे ही, उहे कहत ही, जौन पाँचू वहाँ अपने किए ना, हाँ। जौन कहाँ दिल्ली, हाँ, हाँ। कहे रहे, "भैया जाया त हमका नौकरिया बताया, फोनो करे, अब फोनवा उठौबे ना करतेन, और न जानत हो बतौबे, बहन, 6 महीना बीत गए।" उनका तो भैया हार बनवावे के है, लेंटर लादे के है, कमात हैं, और हम सबे हियाँ लखत ही, उहे बड़ी टेंशन में बैठा ही, आज में मन लागत ना है न कतौ। तो अब का बताई, जब जानता है, घर परिवार, गाँव, पट्टीदार सब इहे लखत ही कि हमहिन अकेल कमाई खाई। और इनके जौन अटे काम मिलत होए तबो न बताए, वो परसों तापी है, ओकर जनबे ना। अरे हम जान गए, हमार उनके बहुत दोस्ती यारी रही, लेकिन ठीक है, हम हियाँ ही कौनो जुगाड़ लगाउब और कमाई देखाउब, वो हार बनवाइए, हम उनसे बड़ा हार बनवाउब। आज जब ऐसे घूमत हा, जब ढंग से रहते तबे तक कब्बे बियाह गवन होई के होत। गर है, बेलहब गर है, बात कह के आए ही। कौन बात? नौकरिया 18,000 देंगे। हाँ, तो ठीक है, यहीं जा। हाँ, समझा? जाते ही बेलहब नौकरी करब, 18,000 देंगे। और यह आई है। लहू आई गई। का भा तो का? नौकरिया का तो मिली? नौकरिया हियाँ घर में धरई है, दोनों भाई हेरत है, या ओकरे भरोसे बैठा है, का तो 6 महीने गवा, हमका बतौबे ना हमें कहे रहे। हाँ, तो जब कतो केहू बुलावे तबे तो जाई, अकेले कहाँ चला जाई? देखा, जेका करे के रहत ना, ओका काम उ खुदे हेर लेत है। काम हेरत है कि मनई हेरत है? हम बेलहब गए हेर के आई, हमका 18,000 मिले, बिहान से हम जाब। सुबेरे भौजी माँ तू तो टिफिन बनाए दू, हम लेके चला जावा करब। चला ठीक है। और ये जानत हो, वहीं घूमिए तो हियाँ कतो खेते में काम मिले, जाबे कतो तुहूँ हेरबे तो मिले। तोहका बताई, बियाहे गौने जाबे ना, उहों दुई रकम इज्जत होत है, छोटकन का अलग होत है, बड़कन का अलग होत है। मुला तोरे सबके समझ में ना आवत है का हम इतना दिन से कलकलात है, कितना कुछ मुला कह ना पाई। अब बतावा, उ हार बनवाए, हार पहन के चले, और हमरे दू दू मनई यहाँ, ना एक जने के बियाह होत है कमाए के ताई, और ना ये तो बियाह के बहुत भंडारे यहाँ, वैसे नहीं हम हो। इनका समझावे बुझावे के चाही, ते खुदे आवारा भा है, तो हमका का होए, हम तो ओका देखे तो हमरो समझ में आए कि नहीं, ये सब कुछ होत है। अच्छा ठीक है, हम चलते ही, और हम जानो सुबेरे हमका टिफिन बनाए दो, ये बतावे आ रहे। अच्छा, प्रतापगढ़ जाबे, रोज जाबे, रोज अउबे ना? रोज जाबे, रोज अउबे, भाड़ा आवे जाए, भाड़ा देंगे, 18,000 देंगे। चला ठीक है, जा, अब हम बना देवा करब। ठीक है, हम चलते हैं। अब तू का करबे? तू ये गेहूं सिंचबे? हम छेड़ी जिया ली का? छेड़ी नहीं भाई, तू सब जिया लेबे। 15 ठे छेड़ी जिया ले, 18,000 हम वैसे कमाब। नहीं, कमाए के नहीं आए, तू हूँ बहरन जा, घरे के रुपया जनात नहीं, जानता है कि नहीं? कहाँ जाई? अच्छा जा, वो कहानी ढेर के जिन बतावा, जानता है कि नहीं? कतो सोचा समझा के उसे चर्चा चलावा। चलते भाई, फोन करी थी। हाँ, इतने दोस्त रहा था उनके लगे। हाँ, जा। बतावा, ई गहना बनवाए ले, ई गहना पहन के ऐसे चले, हम देख पाउब? गहना बनवाए, लेंटर लदाए, तमाम काम कैले, हमरे घरे में दू दू मनसेधू, कौनो काम का नाई, अकेले मनसेधू कमाई कितना कइ डाए। अब हमहू दिमाग लगाओ, 1 मिनट के खेला है, सब 1 मिनट में हम चौपट कइ देब। अब हम जात ही आज मोटकिन के लगे, हियाँ से उठब, कमाए खूब। अरे राम हो, टीवी देखत गया। हाँ, केस बहिनी, अउतू ना, बड़ा दिन बाद देखानु। का करी बहिनी, केहू के जानती है, दुआरे मुहारे जाए के ना चाहिए, आज के जुग जमाना ई है। ई तो है ही, बिना मौका तो ना जाई, तब फुर्सत पाए तो रच के टीवी सीवी ये देख ली थी। नाई सही है, हमहू ना जाई भैया, जानती है। अब आई चला तनी कुछ मुँह मुँह होए, हदरौगल पुरौगल होए, हमका ई सब नीक ना लागत। हमको खुदे ना अच्छा ढेर के चौगला। सही आटे। जहाँ चार मेहरारू इकट्ठा होती न, वहाँ ई होत है कि इनके बुराई, उनके बुराई, अच्छा ना लगे। अपने काम से काम रहे के चाही, जानती है, ई तो। और बड़ा दुबराई जाती है। हाँ, का करी हो, दुबराई जाते ही। कहत ही कुछ सुनो हो? नहीं, हम तो कुछ ना सुने। ए बहिनी, जब से हम सुने ना, हमरे हड़बड़ी मची है ऐसी। के के का बतिया भय? केहू कुछ भका? अरे, तोहरे घर के बतिया आटे। अरे, हमरे घर कौन बात ये भैया कि हमका ना पता है? का बताई, रहाई दे, कि चाहे करबू, झगड़ा झंझट करबू, अब भाई बाद में वो हदरौल पुरौल वाला बात होई। अरे बहिनी, हमरे घर के बात है, तो इहमें कौन हदरौल पुरौल वाला होए हो? अरे भाई, आपे समझे तबे हम तोरे लगे आए, नहीं अउबे ना करी। नहीं, सही है, बतावा का बात है? हमका केहू के दुआरे कभो आवत जात देखू हो? सही है, केहू के दुआरे नहीं आऊगो। हम कहे केहू के मान ला जिंदगी बर्बाद होई जे, हमका नाहीं अच्छा लागत, ई बिना हम कहे एक आखर बताए दे जाए। अरे बतावा बहिनी, घुमावा फिरावा ना ढेर के। ले बताए देते, तोहरे ओए ना जौन कमाए गा हा कमासुत, हाँ, हाँ। दूसर मेहरारू बैठाए हैं। चुम्मारा बहिनी, ई के बतावत रहा, एस ना बाटेन। उ तो हम कहे रहे कि जा रहा। वो बात ना है ना, पूरा गौना भरे में होत है, खाली तुहिन के ना पता, सब मनई ऐसे गौना में कहत हैं। अरे, हम कहते गौना वालन के कैसे पता हो गया? हमरे लगे खुद तीन चार दाई फोन करत है। पागल, यहाँ कई मनई यहाँ जौनी जगह वो बाटे, सब अपने अपने मेहरारू से बतावत हिन। हमसे भैया कहे लागिन लमका, ऐसे कहे लागिन, "बहिनी कुछ सुनो हो, हमके मोटका के मनसेधुआ मेहरारू दूसर बैठा लिहिस।" नहीं, गलत कहती है, जे कहिन वो भाई गलत कहती है। चला, तोको ना भरोसा, हमार बतावे वाला कम रहा, बताए दीन, आपे जौन मर्जी, आपे घरे दू परानी के मैटर, आपे भैया समझा, हमका कौन जरूरत है? देखा बहिनी, हमसे कह दू और मनई जिन कहू ऐसे। हमका कहा कि ना है ना, मुला ई देख लू, आगे आए, और तू कौनो किरियत ना होबू, एको पैसा की इज्जत ना हो, मार के खेद उठबू लास्ट में, जान लू। कुछ नहीं, इतना मया थी ना कि कहीं आओ हार और बनवाओ कि तू बतावत है हमका लिंटर उंटर लादे का, ई बिना हम कहे कि पहिले न उनका जाए लागे तबे बताए दिन कि जाता रहा इतना दिन। अरे भले बताए है, कोई बात ना है। अब मतलब हम गलत कहत ही तो ठीक है, हम जात ही फिर। हाँ, हमसे कह दू मुला और केहू से जिन कहू ई बात। हमका कौनो जरूरत ना कहे के, उ तो सब अगुआ आए भियान लेके आई है जब, तो खुद पता लागी। का लेके आई हैं? हम जात ही। जा। बतावा ले तो गजब आए हैं, हमका बतावत ही हैं। जाई फोन लगाई के पूछी का, अगर ई सही होई जाए तो फिर बड़ा दिक्कत होई जाए। सही कहत हैं, मार के खेद देइहैं। जब दूसरन के चक्कर में रही तो कितना हमका मनिहैं जनिहैं। अब रच देहे ही, अब ई हमार दवाई काम कइ जाए, सही है। हमहू परेशान रहे इतना दिन से, जब तक रचे ना रहे। फोन लगाए हैं, का जनी कहाँ धरे हैं। हेलो। हाँ। का करता है? का करता है, का पूछ लो। आज छुट्टी बा का? हाँ, रहा ने का, 2 घंटा काम करके चला आए हैं। कहत है बाबू बहुत तबीयत खराब है, बहुत तेज। का भैया, तो नीचे से दवाई सवाई लाए के देत रहे। अरे तो 6 महीना होइ गए दवाई, अबे उनके उहे धरी है पेटवा में, बहुत हालत खराब है। और चला आवा मुँह देखे को, तो हमका नहीं लागत है बचिहैं जैसे स्थिति है। अरे का 2 घंटा चल गए? तो कौनो ट्रेन हो पकड़ ले, हमका ढेर के बात ना बतावा। अच्छा, तो मतलब मामला बहुत सीरियस है। हाँ, अब टाइम जिन गवावा, छुट्टी हुआ है, मालिक अपने बताए दे और चला आवा। तो कुछ पैसा कौड़ी व्यवस्था होई, कैसे भाग जाई झोरा उठा? अरे पैसा कौड़ी गवा तेल ले, कह दिया कि चला हुआँ हमका भेज दिया था, मोबाइल मंगा लिया। अच्छा, हाँ, चला ऐसे कर लेते हैं। हाँ, ठीक है, निकल ले हुआँ से, जल्दी से आवा। हाँ भैया, जल्दी निकले तो पड़े, जब ऐसी बात यह है तो। चल, रखा। ठीक। ई दिमाग सही लागा है। अब ये हड़बड़ाई जल्दी भाग लेइहैं और आउ जइहैं, ठीक रही। अबहीं ओस बताई कि मैटर दूसर है, तो अबहीं उनका आनाकानी बतौते ना, अब यहीं अइहैं, यहीं निपटब। भौजी, टिफिनिया दे, हमार देर होत गया है। अबे, का करती है? ले भैया, टिफिनिया। हाँ, ले, बहुत देर हो गया है आज। भैया तो अपने कम वो है ले, हाँ। ठीक है, ठीक। कब बाबू? बेटवा, घर उतरा, बैठा। ठीक है। तब बढ़िया बा, पतोहिया का दिल कबे दो चार महीने रुक के अउबे के, बहुत जल्दी चला आया। हे बाबू, हम तो हड़बड़ी में भाग गए, बताइन कि बहुत मामला सीरियस में है। मामला सीरियस में है? कौन हाँ। मामला सीरियस में है वो? अरे, कहीं तबीयत खराब बात वहाँ है। नाही, ऐसा तो कोनो बात नहीं है। इतना दूर से आओ बे बेटवा, थक उक गए होबे, चला पनियो उनियो पी ले, फिर आवा बतियावा जाए। खारज के दो घूंट हम पानी पी लिए, एकरे बाद बतलावा जाए भाई। ठीक है बेटवा। सब मामला ठीक करब आज। अरे पहचानते ना, ना काम है ज्ञान। न उठे काट गया, न बैठे काट गया, का जनी का होई हो? साला इतनी दूरिया से हम आवत ही। दिने खराब है भैयान। अरे बैगियो ये इतना धयावा। बैगिया हम काहे धयाई? हैं? जे हो तोरे ले जाओ, नहीं दे दे धयावा। थक भम्भा भूत भाई है। के कहा एक गिलास पानी दे क्या? अबे चार पाँच महीना सब बहुत खुश रही, पता नहीं का होई वाला उठ के उते मानेन का। अरे जे रहीन तोरे वही बैगिया दे वही के आए होते। अब ई कौन भाषा भूकत या कुकुरवन की नहीं? का करें? वो के का यार रखे है? रखे तुहिन का ही। दूसर मेहरारू हुआँ ना रखे है? ई के तो का ई दुनिया के परपंच करे है। पूरा गौनम तो हल्ला होत ही है। यही बिना कहे बाबू सीरियस हैं, दूसरे से नहीं। मेहरारू को मुँह कहो लगाम नहीं होता है। लगाम नहीं होता है। बिना ई कैसे बतिया उठन गंधाइए, हमको बतावा। अब भैया हमका नहीं पता है, हम तो अबे ना आवत ही। अबहिन बताए दे सही चीजिया ना, तबहिन ना कहते हमार छुट्टी ना आया, ई बा, ऊ बा, दुनिया भर एक बहाना बतौते हम। अच्छा, ये बिना तू यस कह के हमको बताओ कि बाबू एकदम जवइये हैं। आओ का करी, तबे तो भाग्य है नहीं भाई औते। पहले एक हमका बतावा। हम सोचत ही बाबू एक लोटा माठा पी के ढेकरात बैठा है, रास्ता में मिलेन हमका। हाँ, रास्ता में मिलेन है। पहले बतावा, कौन पतरका आई के हमसे बतावत रहे? पतरका कोनो और इनका काम है नहीं ना। पूरे गांव में साला चक्रव्यूह लगाई के महाभारत की वो युद्ध कतौ करा ना जाती ना अपने घर छोड़ के। अपने घर से फुर्सत ही नहीं पाती, कहाँ जाइए? वो तो कहीं चली आए ही, कहीं हमका ये हदरावल फुरावल नहीं निक लागत ही, तो तू आपे यहू बताए देते ही। अच्छा, मतलब सब पूरा मेहरारू, पूरी टीम उन्हीं के लगे चली जाती है साइड पर। हमसे डेर के बहस ना करा, जौन बात सही है तो सही है। अब हमका जानकारी ना नहीं सब बात ही के। तो कैसे कहत रही सब? अब हमका भाई जौन चीज पता नहीं तो हम का बताई? सारी कमाई अब की पता तो ना लागता है। कमाई अबे हम पैसा लेहे नहीं ने को सेठ से। काहे ना लेहा है? तू ही सब तो कह रहे, देत हो गया। तू ही तो कह रहे हो पूरा पैसा इकट्ठा ले। इकट्ठा ले। महीना का ले लेत रहे दो चार 500 अपन। ऐसे झूठे हो कहीं नहीं, उनका बोलाए के लाई। भैया, हमका ई सब बारे में नहीं पता है, तू बड़े गिमट को नहीं भूकत क्या फाय फाय, हमका नहीं पता है, लेकिन ई सब बातें हाँ, जे करे रहा तो का ऐसे नहीं पता रहा। ये हमका चोरी छिनारा ई सब ना आया है, ना हमका करे यही सब। अरे, तू बहुत दूध को धोआ है। ठीक है। नहीं, कहाँ, कहाँ हम जाते उनका बुला के ले आऊँ ना। अरे, एक गिलास पानी दाना कुछ देबे? कुछ न देब। मार सरवा वही बाहिर होइए तो हरामखोर। एक दिन कामे गा बाटेन, कहे तो कि भइयो बरे अपने हेरा। अब देखा, अब आवे संझा के पता लागे। कहे हाँ? हाँ, कहे ही। मिल जात तो हमहू चला जाई तब। और का, कमा धमा, ई सब जौन अटे, अब छोड़ा बिना बहुत। कमाने बीते ना। नाही, बिना कमाने के खियाए भाई? हम तो बिना कमाने। बीत जाए, लेकिन बीते ना। कुछ न बीते। एक थबरी आवत में है। ए, हाँ। चला हमरे घरे तो। का करे हो? चलो, वो बतिया जौन कहत रहो, वो आए हैं। कौन बतिया? अरे, जौन गए रहो, हमरे लगा बतावत रहो, बैठी रहे। जा तू बहिनी, हम कहे तोका, हमका हदरौल फुरौल ई सब नीक ना लागत, केसी कहे के है बतिया? आए हैं मालिक हमरे यहाँ, बाबू हैं, चला उनके सामने कहा ना, अबे बाबू पतो ना आया है। अरे मोरी माई, तू अपने मालिक को बोलवाइ लिहू? और का, कहे आवा बाबू हमरे सीरियस है, ई बिना आए भाग के। गजब मुला तू बाटू भैया, इस तरह हम तोका ना जानत रहे, कौन जरूरत रही बोलवावे के? अब चले हम हदरौल फुरौल कराई। अरे तू कहू खेद उठबू, हम कहे सही बतिया कहत यहाँ, इनके बोलाए पूछी उनसे। जा मुला गजब यहाँ। कही इतना हमका आनाकानी बताए देती। चलो, ओका सही बात है, तो ओका पूछो, आओ। हम जाब न, क्योंकि ये जानती हम वैसे नहीं आए जाए, तू और। नहीं, चला। जा पूछावा। चला। पिचाल करे यहाँ तो, जा। कौन पिचाल के है? आवा जल्दी। ए भगवान, इनसे सबसे तो। चल कह के आ यार, दूसरे घरे में तो जा नहीं पाओ। देखा बाबू, इतना अच्छा खासा हमार काम चलत रहन, सीजन बहुत अच्छी जात रही। अब की सोचे रहे लौट के आउब ना, जितना काम बिलल लिया ना, सब एका ठीक कइ दीत। ई जौन घरा में होत है बाबू, तोका विश्वास है? नाही बेटवा, ई सब तो हम मान नहीं सकी, तू ऐसे हो सकत है। इतनी उमर हमार बीत गए, सोचा कबो तनिको कतो ई सब चीज आए, कोनो बात गाँव देश में कबो ऐसा हुआ गंधान? ये आइ गए हैं, नहीं सबसे पूछा, देखा का परपंच रचे हैं, सब दुनिया भर के नाटक करे हैं। रच के घर में रहत है, तू ऊंच नीच का होत बा, ध्यान देक चाही ना। देखा रे बेटवा, हम कतो आ जाए नहीं पाए, यहीं बैठे रही दिन भर। या आया पूछा पतरका से, कहत रही हैं। हाँ, हाँ, बताओ भैया, का कैसे आते, का तू वहाँ एकदम चक्रव्यूह रच दे या साला, हमार एक गिलास पानी हराम कइ दे या तू। का है छोटकाऊ, हम ना कहे ई बतिया, ई बतिया जौन लमका कहत रही हैं। हम तो एनसी बता दी रचे, मतलब आप समझ जाते, हमका कहानी का फंसा देती यहाँ। अब देखा भाई, अरे लमका बुलाई ले ना, लमका बुलाए ले, जौन होए, ये दूध के दूध, पानी पानी होइ गए। नाही, हमका कसम धराए हैं, कहिन कि ई बात कतो होए के ना चाहिए, हम आपे समझे, इनका कहि दीन। बाबू, अगर ऐसे तू शुरू में टाइट रहा, तो ई सब दिने ना आवे। अरे, दिन का आवे, तू का कुछ समझे चाहिए, देखा था, अब उठम झगड़ा, इनके घरे में आज एक साल से कलेश मचा है, लगत यहाँ कि अपने घर में कलेश मचवा दे। मच गया। नाही दादा, ऐस बात ना है, हमका कौन जरूरत है, जे कमाए खाए, आपे कमाए खाए का, हमाए का। अरे कमाए खाए। होती है, ओका पहले सही करा। ई बतिया तोरे घर एक मामला है, आप समझत जा, हमका समझत ना है, हम जाती अपने घरे। आखिर हमका तुहीं तो बताऊ हो। हियाँ का करती है? हुआँ जा तो हम आए हैं, देखते घर में केहू है ना, घर खोल के आया है। अरे कब आया भैया? कब आए, कब भैया यार, देखा था तो तोहरो काम यार ले रहे बा ना कि तोहरो का तो पपलो फिट करे क्या यार। बस करा भाई, 6 महीना लख ले है, तो हाँ हम फोन है, हम अपन जाए करे लागे बेलहप नौकरी भाई। ईंटा गारा करे लागे का भैया? ईंटा गारा ना करते, ठीक साड़ी की दुकान में काम करते ही भाई। और तोका लखत, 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 लखत हम सोचे मेरे भैया के लग जाबे, हम हो जाबे, बस बोला तू सभी आपस में जौन बतिया ये कहे हैं भौजी। अरे पहले भैया हमारा सब निपटारा करा, देखा था हमें घर में कलेश मचाए दे हैं आए। तोहरे घर कमाते हैं, यहाँ बतावा, हार बनवा। अरे हम सब तो बेचारे नीचे जाते हैं। अरे बचई का कमाता है, देखा तो वहाँ लगा रे दिन जगह चला नहु पहले बैठता है कमात। कौन झगड़ा ये लगा दिए, तो अपने घर से तो जाबे नहीं करते। आ रही का भैया तू बताया। अरे यार, नहीं तो सब पूरा उल्टा कह दी मामला, साला का मेहरारू रखे यहाँ। हम कुछ ना कहे भैया, नहीं जौन ना लमका कहत रही, नहीं टेंसी रच के बता दीन का है, हदरौगल फुरौगल करवावत हैं। देखा भाई, जेकरे होता आग लागे, उ बोलाए है ये। भाई, रच के समझाए बुझाए के रखे के चाहिए यार, तो का? कहे क्या ही जानता, देखा, अबे नहीं घरे क्या आग तो लाग गए। अब लमका कहत रहे, लमका आवे, अब आई लमका नाकार जी है, फंसी तो तू है, इनसे काहे इनके ना रहन। और हमरे घरे में देखत रहे कि चाही नहीं होत। और ना है भैया, का भाई लमका बुलाए ले, आई है ना, अब फंस गई ने। अरे भैया, बुला लेते तो यहीं दूध के दूध, पानी के पानी तुरंते हो ही जात कि नहीं, हमका लागत है सब परपंच रखे। ए दादा, ए परपंच रखे ना, मेहरारू का आदत जानता, तनी सुनत है तो कतो कह दे, ए सिर्फ कह दे, अपने घर छोड़ के खुदे ना जाती। हम दादा कसम से अपना से ना कहे है, वो नहीं कही तो कहे, मुला कहबे न करब, जा सर गए, ये अपने घर के मैटर है, आप झीला। अरे इनसे कहे यहाँ, ये बतिया पहले बतावा, सुने यहाँ, तू जानती है, नहू जानते हैं, लेकिन पहले हमका ई बतावा दोनों जने, ई बतिया तो इनसे कहे कहू फिर? वो नहीं हमसे कहे तो मैं बता दीन, हमका तनिक। इनका का दिन भे छुछू छुछू करा थी यार, पूरे गांव में साला आग लगाए देथिन। अबे देखा पहले तू ट्रेन से उतरे या एक गिलास पानी नहीं पे, कपड़ा नहीं उतारे साला, यही में लग गए धम चाचा। ए, चला छोटकऊ घरे जा। हम भाई कसम तो ना खाए। आपस में कैसे आपस में हमने झगड़ा रहा है, बात हम यार कसम कैसे खाई? मान तो लेता ही, चलो सुने रहे, कह दिन हम गलती मानत है भाई, अपन घर थामत जा। ए, चला, आओ, चला घरे, चला जल्दी। देखा, झगड़ा लगवा के चली जाती है ना। अब का करी, अब तोरे घर के मैटर है, समझा, तोका हम कुछ बतउबो न करब, सुने रहब तब जान पिया। हाँ, जिन बतावा तब ठीक है। सब केहू निकर गया, हमका फंसा दे हम। का जनी का तोका फंसा दी। अब देखा बाबू, कहत यहाँ कसम खा यार, ई कौन बात होई है? कबो हम विश्वासे नहीं कैसे कि हमार बेटवा कबो ऐसे करबे नहीं, वो तो आज कैसे कही है? हम भाई कसम किरिया ना खाबी सब बात में। मतलब सही है। कसम किरिया वाली बात, ये सब, तू सब गदेला लागा कतो। अब कहीं गंगा जल उठावा। तू सब गदलई वाली बात करत हुए। जा तो भैया, सही है ना, हम ही गलत ही कह दीन। चलो, वो सही है, दोनों जने रहा। लगाओ बहिनी घरे में केहू। हमका कौन आग लगावे के जरूरत है? हमरे वैसे हरदम माचिस चुका रहत है, तो आग लगाओ। बिना माचिस इनका आग लगाई दू, कौन जरूरत है माचिस का? ई सब जौन होत है ना, ओकरे घरे में इतना दिन से कलेश मचा, वही आई परपंच रचे है। तू सब समझदार हबे नहीं है, तू सब अब उसे जानबूझ के लड़ाई करे लागत है। एनहु का कहतिन कसमिया खाए ले, हमहू भरोसा होई जाए ना। तोका अपने आदमी पे नहीं विश्वास है। बाबू, बाबू, ऐसा मान ला बचपन में कहूँ गलती होइन गई रही हो तो। वो तो चला बात ठीक सही है बेटवा, लेकिन का करबे, जनते नहीं, इतना दिन तोरे साथे रहा है, तो ओकर विश्वास करे के चाही। हाँ, वो तो। विश्वास है, लेकिन तनिक मन में वो कह दीन ना। दूसरे के बात कबो आवे के ना चाही कि वो कुछ भी कहा है। ठीक है, आपन मनई, आपन मनई होता है। चला, पानी तू चला, जा नहा धोवा, खाना पीना खा। आवा। चल, हमका पानी पियावा एक बाल्टी।